हमरे जैसे लवंडा के ऊपर जमात है, देखा तो एकदम कचाकच दिखात बे। चल साले, हम लगाई के आवत रहने, रस्तवा कारी बगले वाले काट हेवा देख। अरे जिंदगी के राहों में रम जो गम के पेले हैं, ना, ना, रेले हैं, नहीं, घेरे हैं। अरे भीड़ है कयामत की, फिर भी हम अकेले हैं। बतावा, साला हमरे धनिया में हर साल साला बथुआ जाम जाए, यही में घास जाम जाए, हमार जिंदगी साला निरावत निरावत में चली जात बा। अबहीं अगर ना निराई खेत, हाँ, यही में सरसों जाम गए, यही में दुई पेड़ गेहूँ जाम गयो बा, चार पेड़ सलवा धनिया बचा बाटे। आ निराय दे, हमरे बाबू तहन बड़का गवर्नर आदमी, कभौ वो ससुर खेते का उबई नहीं करही, निराय दे। बेटवा लइ जा धनिया छीट दे, गाजर बोई दे, मुरई बोई दे, बेटवा तो लिया के बोई देस, इतना बड़ा बड़ा जाम गया बा। अबहीं अगर एकर निराई गोड़ी ने, त का हमार नपोर होए? बाबू ससुर अउबे नहीं करही गोड़ाई। कि अरे जिंदगी कैलू बर्बाद, त बर्बादे रहे दा। अरे बाप हो बाप, घसिया निकाल ले, गाना साना त आपन चलत रहे सरवा। अरे बेटवा, ए पोकई बेटवा, बतावा साले के, एका ससुर के हम कहे कि चुम्मार के जा खेते में साले घास निरावा, ई सार खेते में आई नाई ने। अबे साले। बतावा साला कहाँ चला गो हो घूमे टहरे? पोकैया। अरे साले सुनत है रे? का बाबू? चश्मा लगाए ले, दिखात कम बा का? ए, पोकई साले, जब यहीं बाटा, का भुकावत है बे? बोल नाहीं पाए। अरे, धमऊ देखत है, साँड़ बरधा कि ना आइ, हमरे पिछवारे खड़ा होइ गया। पोकैया, अरे हे पोकैया, पोकैया। दिखात नाहीं है। सब सारे तोरे गलती है। पहिले ही बताओ, तोसे हम मंगाए रहे सारे उजरका चश्मा, जौने हियाँ कैती से कैती देखाए बे। सरऊ गुंडई वाला लिया है, एकर सारे कुल करिए करिए देखात है। ते यार बाबू, तू एकदम बड़का लंठ आदमी है यार। हम कथक लंठ है बे? यार बाबू, ई वाला चश्मा हम लिया रहे गाड़ी चलावे बिदे, अपने फैशने बिदे। तू यार देखात ना है, तोहार उज्जर चश्मा रखे है पेटी में। वहीं बेटी तो एक ही रापड़ मार साले भाई मोहनवा कति घूम जे समझ नहीं आई। ससुर, लाइके यहीं तो ला चला पेटी में धइ दे। वहीं साले बहरे ना धइ चाहे तोही बे। ए यार बाबू जानत है हम चोर हन का, अपने खिया रख देब, संझा के रखी, सुबेरे ना देखा सामान कहाँ गई। लेकिन एक बात कही बेटवा। का? एका पहिने माल ओल फंसा छिन का बे? अरे यार बाबू, अब तूहू बुढ़ाई दाई में छोड़ा छिनरई वाला बात करते। दा, ई सब तोहरे ऊपर ना जमे, देखा, हमरे जैसे लवंडा के ऊपर जमात है, देखा तो एकदम कचाकच दिखात बे। चल साले, हम लगाई के आवत रहने, रस्तवा कारी बगले वाले काट हेवा देखा, हेवा बुढ़वा सरवा बौराई जेबे। लवंडा लागत चश्मा लगाए पे। हाँ तो बाबू सही बात है, जब तू हमरे जैसे हैंडसम लड़किया के चश्मा लगाउबो तो और का कही? अरे, बड़का हैंडसम बना है। मारा मार, वहाँ गणिये लाल कर दे। अच्छा बाबू, ठीक है, जा तू जा, आपन काम कर, हमका आपन काम करई दे। कौन काम बे? अरे बाबू, दिखात ना का, धनिया निरावत ही। हाथ निराए साले, हमें कौनो काम ना है, हम जाते हैं घूमे। हाँ, जा। खानवा बनाई ना है। हाँ, जा, बनाई ना, आया हुर ले। ओ, मतलब बाबू आया खाई ले यार, जा। हाँ, काजल बोला कर। यह साला बुढ़वा बड़ा खतरनाक बाटे यहाँ। बतावा, 70 रुपया के स्पेशल चश्मा हम खरीद के रखे रहे पेटी में, देखा ना अनहरा सारे के। चला हन जवानी चमकावे। ई का हमार चश्मा में खरोच ना आई ना, ना तेनहु सरो के हम गांड तोड़ देइत। हराम। कि आज पीने की दावत है यारो, चाँद पर बैठ कर हम पिएंगे।